उठबो, आज 8 बजे भर सोए रहा, उठो ना। बस सोए के काम है तोही। उठबो? का बताई, 8 बजे भर सोए रही। उठो। कही ते उठो। का भवा? 8 बजे भर सोए रही हो। अभी कहाँ 8 बजे? कामे उम पे नहीं जाए के है? कमवा ना लागे तो कहाँ जाब? कमवा करा नहीं चाहत हो कि कमवा लागत नहीं है? के ना काम करा चाहत? 8 बजे भर सोए रही हो तो कौन दुकाने में, कौन ऑफिस में तोही काम मिल जाई? चाहे जहाँ जाओ, कहूँ कमवा नहीं लागत। कहो कि काम करे में तोही मन नहीं लागत है, कामे नहीं लागत है। जौनो घर में पैसा रखा रहा, ले जाके सब खतम कर डाले हो। अब बस 8 बजे भर लेटा रहो, लेटा रहो। का बड़बड़ात यार सुबेरे सुबेरे? कुछ पता भी है? का पता? घर में आज खाए के नहीं है। खाए के ना है तो अब काम में जाब तो खाए के हो जाई। आज का खावा जाई? का खाई? यस खाए के ना है? कुछ नहीं है घर में खाए के। यार। हम तो थक गए हैं, एकदम पक गए हैं तोरे। अरे बहुत ना बोलो, बहुत ना बोलो। हम कामे रोजे जाई थे, काम हेरी थे, कोई कहते हैं। तोसे शादी करके हम फंस गए, शादी ब्याहे करके। का बताई, हमार तो जिंदगी नरक बन गई। अरे कामे के जाओ तब कहते हैं ईंटा गारा करो, हम इतना पढ़ा लिखा मनई होई के ईंटा गारा कइ पइबे? पढ़ा लिखा हो, अनपढ़ गंवार हो, बस डिग्री सर्टिफिकेट दिखाई के शादी कर लिए हो, बहुत बड़ा मनई बन गए। और खियावे के घर में कुछ है नहीं। तो का फटा कपड़ा पहिनाओ। कहाँ तोहार कपड़ा फाट है? देखो, निक लागत है कपड़ा। अरे तो काम हमार लाग जाई भाई, पैसा कौड़ी होई जाई, सबका कपड़ा उपड़ा, हमें खर्चवे कौन है? एक ठो बिटिया तो है। ये कमवे काहे के लागे? ढेर बोलत हो। मने हम दिन भर जात हो वहाँ कामे पे, लौट के आवत हो, बस 8 बजे भर सोई हो, खाना मिल जाता है, भर थारी खाओ और सोई जाओ। अरे, तू ही कुल लावत ही ना, थोड़ा इज्जत करा करो। इज्जत करे लायक रही हो तबे इज्जत करबे। अच्छा जाओ सरकार, जाओ तू जाओ, हम जाई थे नहाए के, कहूँ देखी थे काम। आज काम घरे में बिटिया पढ़े लायक होइ गई, स्कूले जाए लायक होइ गई, पैसा रखे और एडमिशन करावे के, बगले में जाके देखो, अब जाओ। सबके लड़के बच्चे स्कूल कैसे जाते हैं? जाओ महारानी, जाओ। इतना बढ़िया बढ़िया कपड़ा पहने के सब निकलत ही, आ तू शर्म नहीं आवत है थोड़ा सा? जाओ तू, हम देखी थे, आज जाई थे काम, जाओ। 8 बजे पर कहाँ ड्यूटी मिली? तो हम जाई थे ही लागे ना, अब तू जाबो तो हम जाबे, हसीन तो जाबे ना कर, जाओ। दिन भर कचुआए रहत हो, बस 8 बजे भर सोई हो, दिमाग खराब करके रखे हो। जाई थे हम ना। कहाँ जात हो? जाई देखी कहूँ। का बिटिया? कहाँ जात हो बोलो? कमवा जाई देखी कहूँ। आज जो काम ना करके मिला ना, कोई काम हम धंधा अगर ढूंढ के ना आयो ना, तो आज जान जाओ कि आज तार खैर ना हो। अरे यार, तू हम कुछ समझा करो बतिया, इतना थोड़ो गुस्सा आ जात है, थोड़ा सामंजस्य मिलाए रहो। अभी नाय रोजगार है, अभी नाय लाग है, कहियो लागी। जब बुढ़ा जइहो तब रोजगार तोहार लागी। अरे आज हम बुढ़ान जाइत है। नहीं, लड़का तो समझे के चाही तुमका ना। काव समझी? खाए के ठीक से देत नहीं हो खाना, अब काव समझावत हो? तू परेशान ना हो, हम आज जाइत है, आज बिना काम हेर ले अइबे ना। हाँ, बिना काम हेरे अगर घरे आयो तो सोच लियो तुम। जाइत है बिटिया। करे के नहीं है, बस रोज जइही कामे पे जाइत है, घूम फिर के घरे आ जइही। आज जो काम ना मिला ना, तो आज इन्हें तो खैर नहीं, बस भर भर थारी आज खाना खिलाई थे बढ़िया। रुको, थक गए हैं एकदम, कछुआए नहीं। चुप्पे रहो, नहीं उठा के पटका भये। हाँ, बड़बड़ाओ रे। कामे पे गए हैं, अभी तक घरे लौटे नहीं हैं। आज जो काम धंधा ना मिला, तो आज उन्हें तो ना छोड़बे हम। देखो आज काव करी थे। काहे बोले पापा का इतना बुराई करती? तार पापा बहुत नीक हैं, यही से बुराई करी थे। चुपाई मार के बैठे रहो तू, बैठो चुपचाप। अभी जाती पता नहीं कहाँ। का भवा? काम कहूँ नाहीं मिला। हमें पता रहा कि काम कबो ना मिली तोही। पढ़ा ना लिखा, चले हो काम करे। अरे पढ़ा लिखा में यहाँ कोनो कमी है? हमरे लगे डिग्री है, हर चीज है, लेकिन अब जब कोई नाहीं लागत है कहूँ रोजगार तो का करी बताओ? ई कहो ना कि खाली घूमे के मन करत है, खाए पिए या काम धंधा के कोई मन नहीं परत है। यार तोहरे समझ में ना आवत है, हम सुबेरे हियाँ से 9 बजे घर से तंबाकू खइहो, गुटखा खइहो, ई सब के खातिर के पैसा कहाँ से आवत है? अरे सरकार, कहाँ गुटखा खाई थे, कहाँ तंबाकू खाई थे, देख ली हो कहूँ का? हम एकदम कचुआ गए हैं, मोबाइल में रिचार्ज नहीं है, कैसे बात करी, कहाँ बतुआई, कुछ समझ में नहीं 9 बजे हम सुबेरे गए हैं, पूरा बाजार छान मारे हैं। अरे कहूँ लाइन मारत हो, इहो बाजार छान मारे हो। पानी ला बिटिया। लाओ देव पानी। बैठो अभी। सुबेरे हेरत हेरत काम, लेकिन हम सोचेन ना आज कहूँ ना कहूँ काम मिल जाई, लेकिन काम कहूँ मिला नहीं। देखो, एक बात हम बताई रही थे, दुई आदमी भर के खर्ची रहा घर में, खाना बनाए रहन, हमन खाए लिए ना। हलो धरो पानी पियो और चुपाई मार के सोई जाओ, समझ में आवा ना? अब बाकी बस ऐसे ही करत रहो तू, हम जाई थे, हमसे बात उत ना करो। ले तो पापा, अम्मा खंती खाना खा लियो, अम्मा तो 100 रुपया मांगी, हम नहीं मांगो। का बिटिया? ले तो पापा, हमार खाना खा लियो, अम्मा तो 200 रुपया मांगी, हम 200 रुपया नहीं मांगो। हाँ। अरे हमार बिटिया। भैया, ऊ प्रेम जौन बाप बिटिया के होत है, कब्बो मेहरारू मरद में ना हो सकत है। आपन हिस्सा खाना हमार बिटिया हमें लाइके दे दीस, कहती पैसा मम्मी मांगत ही, हम नाहीं मांगित है।